नमस्कार भैया हरे, अरे आप सबके मकर संक्रांति मतलब खिचड़ी के हार्दिक शुभकामना, बहुत पहिले इन एडवांस में हो। जात ही आज पतंग उड़ावई, बहुत मस्त हवा चलता है। जाई देखी सुखे कहाँ बाटेन, ओनहिन के लियाई जाबई। कहो सुखे, कहाँ बाटा सुखे? ए सुखे। अरे काका, हैप्पी, का कहत हीन, हैप्पी मकरी शांति। अरे तो भैया हरे, चैनलवा सब्सक्राइब कइ द्या और पसंद आवई तो वीडियो लाइक और शेयर कइ द्या। हाँ, ला वीडियो पूरा देखा और आनंद उठावा। ई का बा बे? अरे काका, एकर मतलब है खिचड़ी मुबारक। अरे गदहा, ओका मकर संक्रांति कहथिन। हाँ हो काका, है छिया टीवीया में बतावत रहन है, भूल गए रहे। और बतावा काका, का हाल चाल बा? हाल चाल सब ठीक बाटे यार, पतंगिया उड़ावे ना चलबा का? हाँ, क्यों नहीं, चलो, why not? ऐसन थबरा मारब ना बच्चा दास, अंग्रेजी भुलाई जाबा तू। मतलब समझ में ना आई होए तो गुस्सा आता है ना, हम जानते ही। एकर मतलब होत चला। अरे यार सुखे, इधर तो हवा बहुत मस्त चलत बाटे यार, गजब के धूप है, घामो लेत रहा ही में, उड़ौतो रहा, मजा आए बहुत। ए छिनरिये, पतंगिया छिनार उल्टा उड़त बाटे पिछवा ओरिया यार काका। अरे बैल बुद्धि, गदहा, नालायक, असो दिमाग बा, हौना किधर चलत बाटे, उल्टा खड़ा यहाँ ऊँटवन की नाई, उधर मोकत। अच्छा, इधर के हौना यह छिनरिये। भाई, हम कहत ही कैसे छिना पिछवा उड़ी जात बाटे है। अरे काका, तुहू उड़ावा, बहुत मजा आवत आयो। अरे तनी अगवा खसक बे, वहीं जानता है, जौन पतंग है मारा, जौन रस्सी है ओकर डोरी, वहीं कट जाए गटई सटई ना, समझ में आई जाए। एकदम सही कहत है यार सुखे, बहुत मजा आवत है। अरे काका, हेवा देखा, हमार और तुहार पतंगिया दुन्ना हो। अरे हमका जानता है काका, एक शायरी याद आवत है, कहा तो सुनाई। अरे बेटवा, सुनाई देता तो बड़ा मजा आ जाता है। अरे काका, हम छते पे चढ़े पतंग उड़ावे के बहाने। काका, सुनत है ना? हम छते पे चढ़े पतंग उड़ावे के बहाने, और बगलिया वाली आई गई कपड़ा सुखवावे के बहाने। अरे काका, जब हमार मेहररुआ देखेस ई नजारा न, तो उहउ डंडा लइके आई गई बानर भगावे के बहाने। अच्छा, अच्छा, तो तू बानर है? पगलई यह का यार, इतनी देर का समझत रहे? शायरी है, शायरी। तो शायरी है, ससुर बानर कहाँ से घुसी आई है मजे, हैं? अरे काका, शायरी में बड़े बड़े हाथी, घोड़ा, सियार, कुल राजू कुकुर तक घुस जाते हैं। का जनी कहाँ तू कौनी दुनिया में है? अरे यार सुखे, ई बतावा, तोहार पतंगिया तो बहुत तेज उड़त बाटे यार, हमारा ही छिनरिया मकमकात है, का जनी काहे। अरे तो काका, तू खरीद के लियाई रहा बाजार से न? हाँ, काहे? अरे हम त घरई बनाए लेहे रहे राजू, कागजवा वाली। चिपकावे के भवा न, तो ही ढेर के थूकी देहे रहे। थूकी का दे, हग दे होता, वो चपक जात छिनारी के। नहीं बहुत रहा राजू, अरे जब जरूरत पड़त उहो करित, ना करित तो तू के थबे रहा। मारब सारे पिछोड़े एक लात मही। हमार देखा बाजार से खरीदे ही, चिपकावे के नाहीं पड़ा। तो कहाँ उड़ते ही बाटे, बात करत है। ए काका, काका, ए काका, देखा हमरे पतंगिया के पुछिया जैसे पड़ियवा के पुछिया हमरे। का हो भैया श्यामलाल और सुखे, खिचड़ी मुबारक हो यार। का हो काका, का हो सुखे, अरे खिचड़ी मुबारक हो। अरे मुबारक बाद में होए, अगवा से बगल होइ जाए ना, वहीं पतंगिया के तांतिया से ना तोहार डखना पखना कुल कट जाए, एकदम में से वहीं उड़ ना पउबा तू। जवन तोहार नेवर से गटइया बने, तांतियो हम लपेट देब, आ खींच लेब ना, मुड़िया तोहार उचर जाए। का यार तू सब लड़ाई करत छिनारी के, खिचड़ी के त्योहार आवे वाला बाटे और हियाँ लड़ाई फाने बाटे। चला आवा, पतंग के कंपटीशन करा जाए, जाने। अरे यार, तोहका सबे के हम भुलाई गे कहाई। अरे तोहू सबे के हैप्पी मकरी। कहो काका, सही कहत ही ने? हैप्पी मकरी ना ससुर, हैप्पी सियार। अच्छा काका, बकुली के देख के कहत है का? फोड़ डालब अबहीं, मूड मत खराब करे। काऊ, मकरिया? काका, एका समझाई ला। अरे यार, तोहू सब झंझट करत बाटे, छोड़ा सब। आवा चला पतंग लड़ौवल होई, जेका कहत हन पतंगबाजी। आवा छिनारी, चाप देई, कट जाए तुहार पतंगिया, और इनकर चाप देई ने बकुलाई जाए। तोहका सारे हम छोड़ब ना।